आदिवासी ने अपनो दिन रे 9 अगस्त रे विश्व दिवस रे दादा यावरे तोरे मन रे तू विचार करिले भाभी आव तू मन तू विचार करिले अपनो दिन रे 9 अगस्त रे विश्व दिवस रे आदिवासी ने अपनो दिन रे 9 अगस्त रे विश्व दिवस रे दादा यावरे बात मन रे तू विचार करिले दादा यावरे बात मन रे तू विचार करिले धरिने मातुरोरे रे मुर्ख धरिने मातुरोरे रे गरीबी दादा मातु छेले रे गरीबी दादा मातु छेले रे दादा यावरे बात मन रे तू विचार करिले दादा यावरे बात मन रे तू विचार करिले अपनो दिन रे 9 अगस्त रे विश्व दिवस रे आदिवासी ने अपनो दिन रे 9 अगस्त रे विश्व दिवस रे दादा यावरे बात मन रे तू विचार करिले दादा यावरे बात मन रे तू विचार करिले